आवा मिस्त्री भैया, पानी पी लिया। बच्ची हो, मिस्त्री ना कामचोर है, पानी वानी अबे ना दिया पिए का। चला करे जौन करे, पिए पनिया। देखा सारे का भाई हमरे साथे रहा, अब जाके सार चुगली करता है घरे पे। आओ दे बताई ससुर का हम। और कुछ चाही? नहीं, चाही तो नहीं यार। एक रात जोड़ लिया ना, चला पानी वानी पी लिया। अच्छा, तू खाली यहाँ? हाँ। ऐसा करा, ला ईंटा रखा है पे। कहाँ रखी? ई वाला नहीं। तो? वाह, वो चट्टा लात लेके, वो चट्टा लाए थे। ठीक है। लेकिन ये साला कर क्या? वो इतना ईंटा बांटा है, सारा मिस्त्री हमका परेशान करता है फालतू। मिस्त्री, अब ईंटवा रख दीन, अब का करे? गंदा ईंटा, ऐसा करा, अब तू जा रेती चाल लिया 8-10 बोरिया। रेती इतनी साफ ही है, मिस्त्री साहब हमका फालतू परेशान करता है, परेशान तापी मिस्त्री है। मिस्त्री, रेती साफ ही है, इतनी गिट्टी रही सब बटोर लेहेन। बड़ी जल्दी चाल रहा यार, ऐसा करा ना, मसाला में पानी डारा, पानी डारा मसाला में। ये लौंडे, ये वाला ना रे, सारे फ्रिज से लेके आओ पानी ठंडा ठंडा। क्या करो उड़ा रहता है? हिरवा तो हियाँ पहुड़ा है, लड़की वाले आवत हैं देखा है, और हुआँ टाली लाग गया है पासी के। अरे, अबे ताई निरहन कहाँ चला गवा? अरे, टलिया तो भर के कहाँ चला गा घिरुआ? अरे धीरू, तू हियाँ बाट्या, हुआँ रिश्ता वाले आवा, पानी पत्ता दिए का, जा जल्दी तैयार उयार होइके आवा। ई फिर कानी कहाँ चला गा? हेलो, हाँ सर, टाली भर निचकानिया लेबर के लगा देही, बस 10 मिनट में पहुँचे वाली है खेते में। लेवल सबके निकलेंगे। सीधा है ना? बहुत बढ़िया, एकदम सीधा। ई कोना, ई कोना एकदम मैच करता है, है ना मालकिन? सीधा है ना? एक बार देख लिया पूरा इधर से तो। मालकिन, सीधा है ना? अरे मालकिन, सीधा लागत है ना? 20 साल का तजुर्बा है, एकदम बिल्कुल सीधा है, देख लिया तू। डर गई बहन। प्रणाम माता श्री। आयुष्मान भव पुत्र, किस लिए आए हो? माता श्री, आपकी आज्ञा चाहिए। आज हमारे मित्र के घर निमंत्रण का आयोजन किया गया है और मुझे वहाँ पर जाना है। क्या आपकी आज्ञा मिल सकती है? नहीं पुत्र, नहीं पुत्र, वहाँ तुमको जाना नहीं है, संध्या काल होने वाली है। नहीं माता श्री, मुझे तो वहाँ जाना अनिवार्य है, क्योंकि मित्र ने हमारे 15 दिन पहले से मुझे निमंत्रण दे रखा है और वहाँ पर पूड़ी पनीर का व्यवस्था किया गया है पूरा। 15 दिन से पूड़ी पनीर खात आवे, अघाना नहीं। मेरे साथ अन्याय हुआ है, मेरे साथ अन्याय हुआ है। तो रुको जरा। एक वाला शैम्पू मंगाए रहू ना, लिया। ला भैया, हम 3 दिन होइगा नहाए नहीं ना, पार्सल में 3 दिन लागत है, इतना दिन होई गवा। पार्सल मिल गया है ना? हाँ, मिल गया है। ओटीपी बतावा। ओटीपी? अरे ओटीपी मोबाइल में देख के बताओ, ओटीपी। ओटीपी का चीज आटे? अरे ओटीपी नंबर होत है, ओटीपी नंबर देख के बतावा, नंबरवा आवा होई ओमा, नंबर। नंबर? अम्मा, ई तो नंबर मांगता है जगाड़ा। माता श्री, आपको कुछ सूचनाएं मिली? क्या समाचार है पुत्र? माता श्री, दूर संचार यंत्र से पता चला है कि आज अपने घर बुआ का आगमन हो रहा है। पुत्र, हमारा तो आज भी सिर बहुत दर्द कर रहा है। बुआ से बोल दो कि रात का भोजन वहीं बना ले। अरे माता श्री, बुआ के साथ साथ मौसी भी आ रही हैं। पुत्र, आज तो शाम के अच्छा भोजन कुछ बनाना पड़ेगा। बोलो, बहुत दोगला बाटे ती। रुको जरा। लिया धीरू मिठाई। तुहू रीलिया देख लू का अम्मा? लिया दीपा, तोहरे बरे नया नया सूट लाई है, पहिर के देखा, चेक करा, देखा कैसी लागत है। ये क्या हो गया? कहाँ जाता धीरू, बैठा, थोड़ा काम बाटे। रुको जरा। हुआँ कहाँ पैरिया चढ़ के बैठा बाटा, उतरा चले कहाँ रामगंज। गाड़ी आ बाटे और गाड़ी लइके चला रामगंज और अंड बंड काम करे ना। ठीक है। ये कैसे हो गया? एका हरामजादे के जितने रोके रहिन कि अंड बंड काम ना करे, उतने ही इंस्टाग्राम के रील देख के एकर दिमाग खराब है। मसलवा न जानी कहाँ चला गा, लेके नहीं आवत है, इतनी देर होइगा। ले आ मिस्त्री। मिस्त्री, तू तो साथे लेबराना करत ही, हमहू के मिस्त्रनो सिखाए दिया। मिस्त्रनो तुका सिखाए देबे यार लेबर। ऐसा करा मिस्त्री, आज तू लेबर बन जा, हम मिस्त्री बन जाए। ले आओ फिर, सीख लिया तू, आज मिस्त्री बन जा, हम लेबर। हिया ला मसाला, पानी कम डाया मसाला में, जोन लात मारो सारे का शुद्ध मसाला लेके आवा करा। बड़ी गर्मी है। मालकिन, गर्मी बहुत ज्यादा है, एक गिलास चाय पिया देतू तो बड़ा मजा आवत। चहिया तो हम पियाइन देबे मिस्त्री, लेकिन अबे कमवा कई दिन चली? बस मालकिन, अब ज्यादा दिन है, बस बहुत ज्यादा एक आध हफ्ता और लाग जाए, बस ज्यादा ना लागे। कह रहे हैं 3 दिन लागे टाइम, और 3 हफ्ता तो लगा दे। अबे बताओ तो एक हफ्ता और लागे। तू मिस्त्री है कि स्त्री है? तोरे बस का ना है ने। देखा, इधर है पैसा, इधर है लड़की। पैसा का इधर हो तो ना होए, उधर हो ना होए। इनका का ना, तो इधर हो जाइए, उधर हो जाइए। तो दीपा, आगे आओ। लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? देखिया, आइए ना, अब पीछे जा, इधर आओ, फिर इधर आओ। इसका मतलब का होइगा, ठीक है? लड़की चाहे रहा है ना रहा, लेकिन पैसा रहा ज्यादा जरूरी है। जल्दी जल्दी करा यार, 1 घंटा कहानी को लगाया हुई माँ। मालकिन, ऐसा करा, तनी के चाय लेके आओ तो, तनी के मन में ठंडकी आई जाए। अच्छा, रह दिया, रह दिया, लाओ, रह दिया, कुछ देरी बाद लाओ। पूरा मसाला हम मिलाइन, पानी हम डाइन, और तू का करबा अब? अरे यार, भैया मिलावत ही ना, तू इतना पूरा मिला के रखा भाई, हम देखा उठा उठा सब भर भर बहा दिया तही, हमरे आगे चलवाल ना पउबा। ऐसा करा मालकिन ना, तनी के गुड़ पनिये पिया दिया तो देखा भाई, हम बहुत काम करबे। काम न काज के, दुश्मन अनाज के, कामचोर लेबर। रुको जरा। लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? बोलो, बहुत दोगला बाटे। मिठाई। मिठाई? मेरे पास दो न्यूज है, एक गुड न्यूज, एक बैड न्यूज। ऐसा कर बच्ची, पहले तू बैड न्यूज सुनाई के। ना, ना, पहले मिठाई खा। मिठाई पहले खा। अब बतावा, तू सबने कौन न्यूज सुनना चाहत? हम पहले बैड न्यूज सुनावा, ओकर बाद गुड न्यूज सुना के ओकरा खुशी कह दिया। ना, पहले हमार मन है कि पहले गुड न्यूज सुनोगे। रुको जरा। भाई, मिठाई खवाया है ना? हाँ भाई, हाँ, हाँ। जौन मर्जी तो सुनाओ भाई। हाँ, सुनाओ, सुनाओ बच्चे, सुनाओ, सुनाओ, सुनाओ। गुड न्यूज ये है, हमारी शादी कर ली। ओह, congratulations, congratulations, congratulations। ओह, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया, कम है। अब एक ही सुनाओ कहीं। बैड न्यूज ये है, जौन तोहरे साथे रही हूँ, हमरे साथे रही। बोलो, बहुत दोगला बाटे तू। भाग, भाग, जैसे भाग। चाची, आप फोन करे रहू का? हाँ डॉक्टर साहब, फोन मैं कह रहे हैं, मेरे लड़का के बहुत तबीयत खराब ही है। कहाँ बाटे, चल के हमका देखावा। जा साहब, भाई मड़वा में बाटे, चला देख लीन जा। या बाटे साहब, चला खटियो पे देख लिया। का तकलीफ यह है? डॉक्टर साहब, हमार बहुत जोर पेट झरत है। रोके रुकत नहीं ना। तू इनके मम्मी अहू? हाँ, हाँ, इनके हम मम्मी अही। चाची, तनिक तू बाहर जा, इनके हियाँ सुई लगावे का है। भैया, तनिक पलटा जाओ। ठीक है डॉक्टर साहब, पलट जाते हैं। पैंट तनिक नीचे करा, सुई लगावा, कोनो दिक्कत तो नाहीं ना? नहीं डॉक्टर साहब, कोनो दिक्कत नहीं ना, कर दे, कोनो दिक्कत नहीं ना। बोलो, बहुत दोगला बाटे ते। भाग, भाग जो। तो डॉक्टरनी साहब, हम तो पहले बता रहे ना कि रोके रुकत नहीं ना, देखा लीकेज होइ गया ना।